वाले बहुत परेशान हैं, जियो वाले गाँव वाली पकड़ नहीं। चालू करी नेट। बंद किया था, नेटवर्क परेशान किया। ए भैया, एक दुई रुपया दइ देउ, बिटिया के शादी करे के है। का करे का? बिटिया के शादी करे के है, एक दुई रुपया दइ देउ भैया। हम का करी, क्या दिमाग ना खराब करो यार। बिटिया है, चाहे यहाँ से तो ऐसे खाना पानी पे सब। जाओ, तू दिमाग ना चाटो। जाओ, दूसर देखो, जाओ। पता नहीं कहाँ चले आवे। गाना चलावे दे यार, रुकाओ यार। बहुत बढ़िया माल है। हैं? बहुत बढ़िया माल। पूरा यार? हाँ। पहले काहे नहीं बताओ, हम मोबाइल में बिजी रहन यार। तू नहीं देखे? हम मोबाइल में बिजी रहन, तू गोटा रहो यार। पहले बताओ, चाहे दे यार, जा बात पे नहीं कर। अच्छा। कैसे गए? बाबू उधर ये गया। चला जाए? चल जाए? चल। रुको, पहले देख ले कहाँ जाते, फिर चला जाए। देख ले, देख ले। बैठो तो तुला तो रुपया खाई ले यार, अपन तो। खींचो फोटो। मालिक, वो 75 बीघा में का अरे चुप कर। 75 बीघा वाली काम कुछ करेंगे ना, ये 75 बीघा, ये करो, वो करो, मालिक, दिन भर मालिक, मालिक। तो मालिक, हम कुछ तो कहा। हम ये सोचित है, ताकि उससे पैसा भी आए। हाँ, काफी इनकम है। और काफी दूर तक जो है। हे मालिक। मालिक, कुछ सहायता की जाए, बहुत मजबूरी है, लड़की शादी के तैयार है, शादी करे के है। साथ में इतना अच्छा माल लेके ओके बाद में भीख मांगत हो, तुमका शर्म नहीं आवत? अरे इका छोड़ दो, हियाँ पर रहा दो और तुम काम करो और रहो, भीख मांगे के क्या जरूरत है? मालिक, हम तो जानेन ना कि ये दरबार में है, नहीं मालिक के पास में है, तो हमार कुछ मदद कर दिया है, लेकिन मालिक तो हमरो मदद नहीं करत है। अरे तो मदद तो कर रहा हूँ। कहाँ मदद कीन जात है मालिक? तू तो हमार धन देखत हो मालिक। हैं? हमार धन देखत हो मालिक। हैं? जा मालिक, आज के बाद भीख ना मांगबे, जाइत है। चला। अरे रुक तो। बिटिया शबनम, बिटिया शबनम। अरे हमार मुंह का देखत हो? हाँ? अरे जाओ का देखो कहाँ गए, पकड़ के लेके आओ। सब लोग मेरा पीछा करो, फटाफट चलो। मनवा कहाँ का लावे, इनके चैन नहीं पड़ता। देखो यार, ऐसे ऐसे क्यों मनवा सही बने कि गरीबे पर हमेशा अमीर भारी पड़ता है। पतिया जग में बूझे न कोई, जब से लगा है कलयुग के जबनवा, नहीं है जग में मालिक गरीबन के ठिकानवा। काहे, काहे परेशान? अरे, मालिक लंबरदार के यहाँ गन्ना भीख मांगे। हाँ, तो मालिक लंबरदार हमरे बिटिया कहन बहुत उल्टा सीधा कही। का कहत रहेन कि मतलब गरीबन पर अमीर भारी पड़त है। भारी पड़त। इधर आओ, इधर आओ। ऐसा है कि आप रो ना, बिल्कुल ना रो। आपका पूरी रक्षा हम करबे और जो भी आपका जरूरत होई, पूर्ति हम करबे। हमें पता है आप भीख मांगत हो कि एक लड़की आपके घर में कोई शादी करे के ना, हाँ। बिल्कुल हम पूर्ति करबे। अब ई ना समझो कि हर कोई शैतान है, कोई इंसान भी है। ठीक है, ठीक है मालिक। आप बिल्कुल चिंता कोनो करे बात नहीं है, हम हन। ठीक है मालिक। हम गरीब का सहयोग करित है, ना कि गरीब का सताइत है। ठीक है मालिक, ठीक है। अगर कोई का डर है आपका ना, बिल्कुल डरने कोई बात नहीं है। बस लंबरदार के डर है। अरे लंबरदार कोई भगवान तो ना हुए ना, ना वो इंसान है। गरीब है ना। कोई बात नहीं, हम हैं। ए, काहे हो? अरे कौन है? काहे? अरे लंबरदार के यहाँ अरे कहाँ के लंबरदार? अरे ना पहचाना लंबरदार के भाई का? अच्छा, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। लंबरदार, अच्छा आप इधर हमसे बात हाँ, करो। बोलो। लंबरदार आपका भेजी नहीं? लंबरदार का भाई मैं नहीं पहचानता। बिल्कुल आपका पहचानित है, बिल्कुल पहचानित है। हाँ। आप उनके भाई हो। हाँ। और ये उन्हों के आदमी हो, मतलब सब उन्हीं ना आदमी हो। हाँ, वही ना आदमी हो। ये जो खड़े हैं, ये आप एक आदमी हो, ये दुई जने या? हमार आदमी ना हो। हाँ, तो फिर इनके पीछे काहे का है? इनके पीछे यह पाया आयन है। हाँ। कि आए रहा भीख मांगे। अच्छा। लंबरदार का पसंद आई गए। मतलब तो का लंबरदार हो कि वो भिखारी हो, ये भिखारी के बेटे पसंद कर लिए, ये बताओ। एक काम करो, अगर आप अपन लोग खैरियत चाहत हो तो निकल लियो ना, तो ऐसी मार पड़ी बेटा, ऐसी मार पड़ी कि जिंदगी भूल जाओ। लंबरदार का बताई। गउँवा में तुम्हें रहे के ना रहे के, 4 दिन का बाहर चले गया, हैं? अच्छा। तू भूल गया लंबरदारी, लंबरदारी भूल गया भैया। ऐसा करो कि थोड़े देखो वहीं पर ही। अरे भैया। हाँ, देखावे। तू देखा इनका तीन का, इनका हम तो समेटी थे। देखो, देखो, देखावे, कहाँ देखावे? अब आप जावा जी कि ना जावा जी? जावे का है? हैं? जावे का है? जावा जी।